शहर में रहब भैया बहुत आसान काम ना, अपने हाथे सब काम करे के पड़त है, बहुत सारा काम है। बर्तन होइ गया धोए का, बर्तन धोआ, खाना बनावा, सवेरे संझा अपने कपड़ा लत्ता धोआ, सारा काम भैया अपने करे के पड़त है। जितना काम है अपना बीमार होइ गया, अपने दवाई लावे जाए के पड़े, ठीक है ना? तो जे घरे रहत है, रोटी मिलती है, इनका दूर आराम से, उनका कोनो बात है ना भैया। तो चाहे 20 साल तक घरे रहा, लेकिन जे परिवार जेके कमजोर है, जे बहरे आवा है भैया, ओकर काम तो करे के पड़े, बिना काम के कामे ना होए। तो ये लिए भैया, अगर सक्सेस होए का है त बाहर निकला, धक्का खा और देखा कहाँ का कैसे होत है। देखब्या तबे तो जनब्या नमक तेल चावल के का भाव है। अब काम तो करे के पड़े भैया, चाहे जहाँ रहे, चाहे घरे रहबे तबो काम करे के पड़े, बाहरे निकल जाबे तबो काम करे के पड़े। और जब काहे का लड़िका बच्चा पैदा होत, मनई खुशी मनावत, जानत है घरे वाले बड़ा होइहैं, कमइहैं, चार पैसा सहारा होइहैं, यही के लिए जो होना है। तो सब खुशी मनावत भैया, ढोल बाजत बा, रंग दिखते रहे। और रात दिन जौन है गौनई में, बजनई में, भैया तो यहाँ एकदम बढ़िया झकाझक काम लोहा के सहारा। घरे वाले सोचत हैं क्या है कमाए हमार, तब एकदम मामला टनाटन होए। लेकिन हियाँ एक बात पता चलत है, बहुत सिस्टम से रहा तब काम बनत। एक एक रुपया बचाए के रहा, अपन ख्याल अपना रखे के पड़त है। अब हियाँ खाना खाए यहाँ कि ना खाए भैया, के पूछे? घरे वाले तो कह देंगे हाँ ठीक है भैया, खाना खाए लिए टाइम से, लेकिन सारी व्यवस्था हियाँ तुम्हें अपने देखे के है। दाढ़ी बार कटावे से लेके राशन है कि ना, गैस खत्म ही है कि ना, हर एक चीज तुम्हें अपने देखे के पड़े, केहू दूसर देखे ना आए। ठीक है भैया, तो ध्यान द्या और अपन अपने परिवार के हर एक चीज के ध्यान द्या। हर इंसान का चाहिए देगा। और विशेष कही थे कि महतारी बाप के। महू आपन लाग है भैया, यही में आप सब लोग सपोर्ट करते हैं, वीडियो देखत हैं ठीक ठाक, तो काम तो करे के पड़े। जीवन में बिना काम के है कुछ हासिल ना है, चाहे जौन कइला। काम जब तक जिया तब तक काम करे के पड़े। ऐसा ना और कपड़ा लत्ता हुआ, अपन परिवार, साफ सफाई, कूड़ा करकट दुनिया भर। सवेरे उठा, जौन है खाना बनावा, खाना खा, ड्यूटी जा, ड्यूटी से आवा, फिर साफ सफाई, कमरा के साफ सफाई करा, दुनिया भर एक काम है। अगर करबे तो ना, ना तो कुछ ना है। ठीक है मित्र, तोहरे लगे जब रुपया पैसा रहे थैली में, तबे सब केहू काम है। पूरी दुनिया की बात यह है, तोहरे लगे पैसा ना रहे तो का भैया, का करता है, का ना। तो ये लिए विशेष करके ध्यान अपने ऊपर द्या करो, दूसरे ऊपर। आपन टाइम अपने लगे लगावा, कोई दूसरे के साथ ना। से पूरा धो ऐसा। वो लाइफ शहर का है। ये सोचो शहर में बड़ी मजा है। देख कितनी मजा है। तो करना पड़ेगा, जब तक जीवन है, तब तक काम करना पड़ेगा। बैठ के कोई भोजन नहीं देगा किसी को भी, बैठा के कोई खिलाएगा नहीं। और बच्चों को भी चाहिए कि किसी के ऊपर भार ना बने, ना अपने माँ बाप के ऊपर, ना किसी रिश्तेदार के ऊपर। हाँ, जब तक नहीं कर सकते हो तब तक ठीक है। मेरा मानना है कि हम लोग काम करते रहिए, जीवन में संघर्ष, आपके उतार चढ़ाव, ये सब चीज़ें लगी रहेंगी, दुख दर्द तकलीफ, तो सब चीज़ों पे ध्यान ना दीजिए। कोई चीज़ परमानेंट नहीं है, अगर दुख आज है कल नहीं रहेगा। सुख भी है तो सुख भी आज है, कल नहीं रहेगी वो। तो सुख में बहुत ज़्यादा खुश मत होइए और दुख में बहुत ज़्यादा घबराइए। हाँ, साफ सफाई कर दें। परेशान कोई बात नहीं है। हो गई अपनी सफाई भैया। तो ऐसे है, बर्तन तो मांजना पड़ेगा।